तोका भौजी ने बताउब त बातइ न खतम हो। चुप रहा, चुप रहा, अब बस करा नंदो, बस करे। बहुत दिन बाद मिलू न भौजी, त सोचे दिल क बात कही। तैयार होइ गई है, मम्मी के फोन लगाई देई। बच्चे वैसे हमार अबे कॉलेज गए होए, देखी फोनवा लगाई के पूछी आए कि नाई कॉलेजवा से। अरे वाह, गजब मुरैला बोलत आटई। ई कुल त आवाज सुने जना 9 बरिस होइ गवा। अपने नैहरे में रहे, गोरू ओरू चरावे जात रहे, नान के रहे, तब मुरैला उरैला देखी नाचत की। हाँ मम्मी, नमस्ते। हाँ बिट्टी, खुश रहा। ई मम्मी कहत रहे, आइब रोहिता, कॉलेज ग रहा? हाँ बिटिया, आइब। अच्छा, इही बिना हम कहे फोन लगाई देई, तू कहे रहू बताऊ बिटिया, त जल्दी से भेजबई। अब चार चक्का से ही उन्हें आवे में टाइम थोड़ो लागे, हमें तैयार ही होए में टाइम लागे। तू तैयार रहा, तैयार होके बैठी रहा, तुरंत निकलत हन, खाना खा लेत हन, बस निकलही। अरे मम्मी, का खाना खियावे लागू, हम खुदे खीर ऊर बनाए रहे। नाही, खाए पी के घरे से निकले चाहे जाना तू, तब बहरे मिलत है। अब जान तू मम्मी, इतना अच्छा घर परिवार पाए है। जेठान हमार सबेरे ही उठ के खाना वाना बनाई चली गई धाने के खेते में, धान लागत ना, मनई लाग हन। अच्छा। हाँ, त बने उनई दे रही, कहे तोहार भाई भतीज चाहे जे अइहीं, अपन खियाए लेहू। अब इतना खाना कुल, अच्छा जाए, हम टिफिन में पैक करके खिरिए लेहे आवत ही ना। हाँ, लेहे आओ, हम खा लेबै। चला ठीक, तब उन्हें भेजम, तैयार रही। हाँ, बस जाते ही हैं, निकरत हन। हाँ, अउ मम्मी चिंता जिन करू, खाए पिए बिना परेशान जिन हो, खाना पीना हम खाए है ना। अरे नाही बिटिया, बनवाए देबै, दुल्हनिया बा तोहार भौजी है, एक आखर कहबै, जवन कहबू तवन बनाई के धई दे। इहे त बा मम्मी, जैसे नैहर पाए रहे वैसे ससुराले पाई गए है। न हमें ससुरे दुख बाटे न नैहरे, दुनौ जगह मजा आवत रहे में। हमें त इहीं से आवे के मन नाई कहत है, लेकिन अब का करी, राखी हवै, ओनहु रात भरे से परेशान ही हन, कहत हन जातहु हो जातहु, रोवत रहन। अच्छा। हाँ, हम कहे जात ही 3-4 दिन, अब राखी बांध के अउबै। अरे बिटिया, वैसे नाई आवे के मौका मिलता, एको दिन कम से कम सावन लाग बा, रक्षाबंधन है, 2-4 दिन हम कही बहाना पहले चली आवा, रह लिहू। हाँ, तब का मम्मी, नया नया है, अबे ना आई जाए ले, बिहान के लड़की और होइ जाबे, तब थोड़ो आवे जाए के मिले। चला ठीक बा, हम भेजत ही, चलत ही दुल्हनिया से बताई देबै, कुछ बनाई उनाई दे। ठीक बा, का कुल बतिये फोन में फुई जाए, तब उतई है। हाँ, रख। ठीक बा। नैहरे में हमार भौजाई इतनी निक बाटै, इतनी निक बा कि का बताई। इतना सेवा पानी करत है, ओकरी कि नाई के रोवत रहा, हम आवत रहे त। अब मंगलसूत्र उंगलसूत्र धइ लेत ही, वहीं पहुँच के पहिन लेबै, रस्ते में न पहिनबै। भल भैंस चार चक्का बाटै त का, का इतना गहना गुरिया लादब जरूरी बा? कुल गहना लइ ले हई, वहीं चल के पहिनब। नहीं सब कहे, "हो देखा, इनकर बिटियवा आई, गहना गुरिया नाई पहिने बाटै।" ए बिट्टी, बिट्टी, श्रेया। का चाची? हे बिट्टी, तोहार मम्मी गई हैं खेते में, धान लागता। हे चबिया यहीं त दई दहू अपने मम्मी के ना। ठीक बा। कहि दहू, "ई लॉकर का चाबी है बिटिया, केहू के दिहू जिन।" हाँ, पैसा कौड़ी गहना गुरिया जनते है वहीं बा। कहाँ जात हो चाची? अरे जनतू नाई का, आज चाची तोहार नैहरे जात हिन। अच्छा। हाँ, तोहे दे दे टाफी, चूस खाई लूहू। नाई चाची, हम न लेबै। कैसन न लेबू? जाए दे, रखे रह तू। रखे का रहब, ला तू टाफी खाऊ। नहीं। एक आध 2-2 रुपये रोज खाऊ। देखा मम्मी से मांगत हूँ, मम्मी बिगड़े लागत हिन। हम तोहार प्यारी चाची है न, लइ ले। ठीक बा। ला। तू तो हमार प्यारी, अब ता बरवा के बान्हे गुड़िया? हम जात ही त 3-4 दिन है। मम्मी से बनवाए लिहा करू ना, और वीडियो कॉल हमका लगाऊ। ठीक बा। हाँ, ठीक बा, जा खेला, पैसा वैसा रख दे, चाबी अच्छे से दई दिहू। हाँ। जात ही हम अम्मा से बुढ़ऊ से मिल के, अब हमार भाई है तब निकल जाब, जा खेला। यहू बेचारी हमेशा चाची चाची कह के घेरे रहत रही। अब हम चली जाबई, अब रूमे में हमेशा आई जात रही, कार्टून देखत रही चालू कई कई के। अब यहू बेचारी मिस करे, वैसे याद त हमहू का आए, लेकिन अब का करी, उहू त जाब जरूरी बाटई है, नहीं सब कहे हो देखा राखी के दिने आवत हइन। दुल्हनिया से बताई दे, बनाई ले, बच्ची के तो पठाई दे, वहाँ फट से आ जाए। ए दुल्हन, दुल्हनिया। का भा अम्मा, बोलाऊ का? हाँ दुल्हन, बुलाए है, कहत है ना, बिट्टी के पठाए है, आना भी न बच्ची के, चार चक्का लेके गा बा। अब हाँ आवत होए, हम कहे कि रक्षाबंधन के आए, दुइये दिन रहे, फिर तुरंते बांध के चली जात है। 4 दिन पहले ही बुलाए ले है, 2-4 दिन रह ले, जा बढ़िया बढ़िया कुछ खाना बने आवा। हाँ, तब का ने अम्मा, आवत हिन त रची घरे में रौनक रहत है, जाए लागत हिन, ऐसे लागत के मर गवा। तब जय दिन बिटिया हमार रहत है, देखत हो एकदम मैं पूरा चारों पाँचों घरे में जनात है, कहाँ केहू बा। हाँ। जौने दिन एक दिन चली जात है, तो ऐसा लागे कि केहू बटबई नहीं गया है। भिटवा पे, देखात है क्यों? तब का न, जब से शादी भई बा है ना, हमार सबके जना खाना ही नाहीं लिलाता है। हाँ, तब बनइन आवा पनीर के भाजी, पूड़ी, कचौड़ी, खूब अच्छा अच्छा खीर बनइन आवा। कब बनउबू? अरे अम्मा, रोज तो तोहरे मन का बनत रहा दीदी बिदा, आज हम अपने मन का बनाइब। कब बनउबू? अरे बना देत है सेवई पूड़ी, दाल भरुई पूड़ी बना देत है, आलू के पूड़ी बना देत है, कचौड़ी बना देत है, बहुत कुछ बा है। दीदी गोइठो बहुत पसंद बा है, उहउ बना देत है। अरे इतना चीज का बनउबू? उनकर मनपसंद भाजी जानत हू का खाथिन? का? फेवरेट का बा? हैं? ना जनतू? नाही, नाही जानित हम। कटहरे के भाजी। अच्छा, कटहर खाथिन हो? तब बिसर गयो? उहउ बना देत है। अब अम्मा जानत तू साल भर होइ गयो शादी भए, बिसर जाइत है। हाँ, जा बना दे जल्दी से। हाँ। वो उतई होए। तब का ना चार चक्का से गा है ना, भर्र से चलाई ही। हाँ, जा बना दे फटाक से। ठीक बा। बस, बस भैया, यहीं रोक दे, आई गए घरे। अरे बिट्टी, उतर गया है तई पहले ही। हाँ, त का करी? भूत प्रेत जानत हो, डगरे रस्ते टोना टमेल रहत है, पानी उतारे दे हो तू तब। अरे मम्मी, हम ई कुल नाई मनती। त चली का, तहार गोड़वा धइले ही। चला, खुश रहा तू, चला घरे, भौजी बाटे तोहार, हम जल चढ़ाई के आवत अच्छा, ठीक बा। चला जना, आई गए नैहरे, केतना अच्छा लागत आटइ, नैहरे के बातइ अलग बाटइ। घरा कलरवा लरवा एस कराए बा मम्मी, जैसे हमरे एकदम ससुरे के मैच करत है, मतलब ससुरउ के याद न आए हमका, अइसन लागे कि उहीं बाटी। केतना बदल गवा बा घरा दुअरवा। आव मम्मी, आव, जलई देत रहि गए तई। ईंटा ऊंटा गिरवाए हन, बिछवइहीं क्या? अरे नंदो, पा लागी। अरे खुश रहा छोटकी भौजी, और हाल चाल? और सब ठीक बा है नंदो। अरे भाभी, तोहई बिदे छेना लियाई है। अरे एकर का जरूरत रहे छेना मेना कर? काहे नाई जरूरत रही का? कौनो चीज के जरूरत होत है कि नाई मम्मी? चलो बैठे, जे पानी लेके आवत है। हाँ, हाँ, आराम से ले आवा, कौनो दिक्कत नाई ना, पानी उनी पी के आए है। एक तो बच्ची न रस्ते भर दीदी का खाबे, यही रेस्टोरेंट में चली पिज्जा खाबे को में, इतना दिन होइ गया बियाह नाई भरा, त जानत है रोहित के लेके केतना घूमत रहे। तब? जौनपुर, बनारस, लखनऊ कुल एक गोड़ यहीं रहे त एक गोड़ वहीं रहे। अरे त रोज संझा के सजी रहत रहू, घूमत रहा लेके, खियास पियास कुछ के नाई? अरे मम्मी, खियावे कहतहू, आवत रहे सुल्तानपुर से त उहीं में पहुँची रहे अलीगंज के लगा, उहीं एक है सीहीपुर, सुहूपुर दकाऊ कहा जात, उहीं एक है बड़ा होटल खुला, द गोल्डन ट्री। कहत रहा, "दीदी चल तोका एम्मे खाना खियाई, बहुत बढ़िया खाना मिलत है।" त हम कहे, "नाही, टाइम नाही।" ऊपर से खीर ही ऊ कुल खाएन रहे, पेट भरा रहा। त गई होतू, खा ले होतू। मन नाई रहे, चलब आई गई है, अब लियाई जाब तो हो सबके लियाई चलब, अपने भौजी के लियाई चलब। हाँ, तब का। हाँ। ई कैसन बाल्टी में पानी लेके आवता? का रे मम्मी, भौजी हमें बाल्टी में पानी पियाए, माना त हमार मोट शरीर बा, लेकिन गोरू बछरू थोड़ी ना है कि बाल्टी में मूड़ी ना लेबै। इतना मोट नाई है। अबे हमरे ससुरे में हमार केतना सेवा पानी होत है। सब कहत है ससुरे में, "बहू तुम बस मोटी हो, लेकिन सुंदर लगती हो।" पराते मिठाई खाबई हम। ई कैसन दुल्हनिया परात लियावता? अरे देखा, एमा फूल बा है। त हम फूले के पानी पियब? रुक जा दीदी, तोहे बतावत ही है। अच्छा, हमार पतोह कितनी संस्कारी बे, देखू। पहली बार गोड़ धोए। हाँ, अरे हमार भौजी, तू तो हमार प्यार। अरे मोरे माई, देखत हऊ भौजी, जल्दी जल्दी में रंग नहीं लगाव भुलाई गए। हाँ, तब का ना रहे देने नंदो, हम लगाए देबे रंग ना। देखो, सोचत हऊ नेग चार न देवे के परे का हमरे पतोहू के? अरे काहे ना, इतनी प्यारी भौजाई रहे, जवन कहे तवन दई देबई। गोड़ धोवइयो देवे के परे। कहीं तन करे नंदोइन के दई देबई। अरे, ऐस नाई बोल जाता है। अरे वाह, फूल उल डाले है भौजी। हाँ, तब का न। तब का, देखत हऊ, गाँव भरे के ननद आवत हिन, सब जर जात है। हमार एके पतोह बाटे, ननद आई, इतना सेवा करत है। और का ना, वही हमरे ससुरे में बाटेन है, एक जनी के ननद आई जाही त देखत हऊ, अचरे से पोंछ के गोड़ धरत है तोहार, पूजा करत है। अब का लेबू नैहरे में? खुश रह, खूब निक के लड़किया होय, बेटवा होय, खूब गोर के गुड़िया एस बिटिया होय, हमहू आई, हमका बुआ बुआ कहई। इहे त बा बिटिया, दहेज दहेज भले ना मिले, लेकिन पतोह बहुत अच्छी पाए का होए दहेज दहेजा मम्मी, केतना दिन चले? तब का? हाँ, अब हमार भौजी धोए देहे बा त संडिल थोड़उ पहिने, अब ऐसे ही रहब, अब संडिल ओहर कई दे। हाँ, तब का ना, चप्पल उप्पल पहिने, संडिल नाई, नाई अच्छा रहत, खून रुकी जात है, ऐसा संडिल जिन लेवा कर। हाँ। पढ़े लिखे बा, संस्कारी है, अच्छे घर से रही, भले उ बा नाई दहेज पाए, उहे हाल बा कि का होए दहेज लइके। ए भौजी, हाँ? खड़ी होवा, नेग ओग दई देई तो है। अब इही लागे का बाद में देब का, धोए हउत कि नाई मम्मी? हाँ, करे। नाही, रहे दा, अबे त रहबै करबू तू। भल भैंस रहब, तुरंतई नेग ओग दई जात है। करे रे देहु जबरई कुछ। जबरई देब मम्मी, पकड़। हाँ, ई बढ़िया लागे हमरे पतोह के ऊपर, देखत हौ नान का मंगलसूत्र पहिने रही। ले भौजी, तो का। पहिन ले दुलहिन। हमरे तरफ से गिफ्ट। आओ एहर। ये। जौन मिलल लहाए जाबू की। इतनी प्यारी हमार भौजाई बा छोट, और लेकिन हल्ला जिन करत जाऊ, हम देहे नहीं त हमरे ससुरे में सब का सोचे कि इतना बड़ा मंगलसूत्र गइन भौजाई के दई दिहिन। अरे नाही बिटिया, तो जा भौजी, पानी उनी लियावा तू। हाँ, लेके आते हैं, यो ले जाए। तो हम हाँ, ले जा। हम बतावे जाता है क्या तोहरे ससुरे वालन के? अरे मम्मी, तोका का बताई, ससुइया, ननदिया, जेठनिया कुल हमार इतनी अच्छी हैं ना, जितना तारीफ करी उतना कम बा। हाँ बिटिया, तोहार सास त जैसे गाय अहिन। गायव से ज्यादा सीधी। रचिक बोलिहीं पतोहू खाना, पतोहू पानी, पतोहू चाय, बस काजू बादाम मूड़े के रखे रही, खाए लगही पतोहू, इहाँ आवा, इहाँ आवा। जब कहब का भा मत हमें देही खाए बिदा। देखत है मम्मी? त इतना ब्लाउज ससकाई लगा देखत एकदम चढ़ाई गवा बा। ऊपर से हमरे सैया रोज चोरी चोरी कबहूँ छोला लइके अइहीं, कबहूँ समोसा लइके अइहीं, चोरी चोरी काल मोमोज खियाए रहन चोरी से। चला बिटिया, इहे कुल बाटे कि सुन के जीव जुड़ा जात है। ई नाई बिटिया ससुरे में तकलीफ में रहे त अपन ओकरे जा रहत है घरे। अरे मम्मी, तोका का बताई, हम सैया के अपने कही त का जरूरी चोरी से लियावे के, जेठान ओठान खुदई अइसन हईन, कौनो चीज चोरौतीन नाई, कुल चीज ये कहीं लखा, लखा छोटका, लखा हमेशा ही देत रहतीन। एक हमरे जेठानी के बिटिया बा नान के, जौन आई रही चौथिया में, इतनी नगद बा, "चाची ले, चाची ले," बिने हमें खिए खाबे नाई करत। हमहू है जानत है पेटई मम्मी जूठो मीठ मार देई था अपन। परिवार अच्छा हन, लायक मिला हन, और का चाहे। दमाद भले पतील हन, लेकिन तोहे खियाए खियाए मोटवाए दे बहुत मानत हन मम्मी, का बताई। एक दिन हमार मूड़ टनटनाए लाग, ला तेल लइक मलई लागेन, हम कब सोई गए हमें पता ही नहीं, वो सबेरे मलते ही रह गए। ये बिट्टी हरवा बड़ा नीक बाटे, बनवाए का? इहे तो देहे रहन ना मुँह देखैया पे। अच्छा। हाँ, और ओकरे बाद हमरे लगे पैसा बचा रहा मम्मी, 17-18 हजार रुपया, तो 10 हजार और मिलाए के जौन तई देहे रहे 50,000 रखे रहू, उही में से मिलाए के ओनहु के एक अंगूठी बनवाए है। भले के हम कहे हमें हार देन त हमहू नहीं दे देई। ए मम्मी, रच के फोनवा दे, लगाए के कहि देई, पहुँच गए। पहुँच गए, बताए दे ना, टेंशन में रही। परेशान होइहीं वो सब है ना। देखी के जन जेठनिया बिट्टी उठावई। फोन त जाता, जानत हऊ सब लगावई गए हन, धान ओन लागता। तब धाने के सीजन है हो बिटिया, खेते बारी रही, उठबो न करी। चल तू हाथ गोड़ धोतू, खातू पीतू। हेलो, हाँ बिट्टी, खुश रह, खुश रह। ई कहत है बिट्टी ने पहुँच गई है, मम्मी के चबिये देहे रहू। ठीक बा बिटिया, दई दे रहू ना टाइम पे, खोले ओले त नाई रहू। हाँ, सुना बिट्टी, जौन हमार बेड बा ना, ओकरे मुड़वारी ओरी जाबू ना, जहाँ लाइटिया लगी बा, उहीं ड्रॉर खोलबू, उहीं मजे के हम चॉकलेट रखे है, इकलर, मेलोडी, डेयरी मिल्क, लई लई बिट्टी रोज एक एक खाऊ, हम 3-4 दिन में आई जाब ना। और पढ़ाई करे जाऊ बिट्टी, ऐसन नाई ना पढ़ाई ना करू ना। ठीक बा, हाँ, हम तोहे वीडियो कॉल लगउबै। हाँ, ठीक बा बिटिया। इतनी अच्छी बाटे, कहत चाची याद आवत तोहार, कब अउबू? लियाए आवे चाहत रहा तोहई। हमहू सोचे लियाए चली, लेकिन जानत हऊ है, जेठानी के कई बिटिया इतना मानत जानत हिन, घरे मोह डोलार के बा, नहीं बाइन, हाथे कलछुल भई रहत हिन, जब देखत तब श्रेया, श्रेया, श्रेया चिल्लात ही सब रहत है। चल अच्छा, हाथ गोड़ धोवा, खा पिए। हाँ, चला ठीक बाटइ है। चल भौजी पानी लेके आवत, पी लेई, मम्मी हले पकड़बै गिया। बड़ा ओजन बा, काउ घरे हऊ? देखत हऊ, इतना मान जान होत है हमार, सब काजू कतरी खियावत है अपने नंदे के। हमार भौजी कजुइये लेहे आई। अल्लाह खाए और मोटाई जा। ससुरे से खुदे मोटाई के आई हो, ब्लाउज होता ही ना ससक गबा। ई कुल खाए खाए हम उबियाई गई है मम्मी। अरे खाए ले, और हमहू खाए ले क्या? खातू कहन ना। अरे मोटात जाता है, फैली जाता है। खाए रहने दो। हमार सबे के प्यार देख के ना, तब रान पड़ोसी जरत रहत हिन, देखत हू। हाँ, तब का। और केहू के फुलाए पे भौजी कबहू आऊ जिन। ना, सब खाली झगड़ा लगाई देई ही, केहू खर्ची चलावे न आई ही। एक काने सुने, एक काने निकाल दे। अरे, हमार पतोह केहू कहा नाई करता है, वो केहू लगे उठत बैठत नाई। तो हाँ, हाँ, बस करे जाए, बस करे ने ओकर कहा। सब चाहत है झगड़ा लगाई दे, इन्हन के बिगड़ जाए। हाँ, तब का ना, कि अच्छा बा, सब जने घर परिवार बिगाड़े वाले तो हैं। अरे नगद नगद खाबू पहिरबू न भौजी, तो सबके आँख होए। तब का और जरत हैं, तब सलगत रहत हैं। मम्मी तो भौजी कितना नगद नगद पहिनाए ओढ़ाए रहत है। वही बिना तो सबका जलन नहीं होत है कि इन्हने के संगे रात रात इन्हने सुधरा जाता भौजी है। वहाँ खाबई। द पनिया। जा तोहूँ पी ले, खाना वाना निकाल, दुई कवर खाई ली। अब इतना प्यार से हमार भौजाई बनाए बा, त खाबई करब ना। हाँ, तब का ना, काहे ना? ओइसे गरज तरस के नाई ना, लेकिन थोर के खाब। अब खीर उर बनाए है, सेवई उवई चीख ले कि नाई मम्मी? जा दोनों जनी साथे खा ले बैठ के। हाँ। कटहर के सब्जी बनाए है। अरे बाप रे बाप, हमार फेवरेट कटहर। तब का? तब का न? और गोइठा बनाई दे है। तब तो हम तुरंतई चलत ही, तू निकाला हम आए। हाँ, चला आवा जल्दी से। ले काजू, ये लेहे रहे ना, खाई ना बा। बस, बस, ई कुल खाए खाए मम्मी उबियाई गई है। ले मम्मी, तहू खा। नाही, बस दुल्हन जा, तू खाई ना आवा ओका। जाए दहो गिरिये। जा दोनों जनी बैठ के साथे खा ले। मम्मी गहना गुरिया कुल बाटे। एमे बेगिए में? हाँ, दे दे भौजी के अच्छे से धई दे। अब हाँ, तू आला बाला में भुलाए जाबू, तू भुलाए जा, तू धरबू अलमारी में, हेरबू खटिया पे। भौजी के कह दे अच्छे से रख दे, उमे पूरा गहना गुरिया बा। पहिने ना मम्मी, अब सोने कंगन चार चार ठे चढ़ा बा, नथिया रहा, मांग टीका रहा, हार रहा, काने में एक झुमका तीन तल्लवा रहा, उहो पट्टीदार, सहारा लगा रहा। हम कहे कुल पहिन लेब, कितना सबके आँख होए। तब कहला ले जे तोहई दे दो ना, खनवा खा जाते हो घर में। दा। ले जा, दे दो। कहाँ गए बाबू, ना देखात हन? गए हन खेते के। अच्छा, चल हम जाते हैं भौजी के रूम में ना। हाँ जा, दोनों जनी खाए पी ले, बोला बतिया, हाल चाल ला। अब बिटियो आइ गे, पतोहुओ रहे, घरे के रौनक बढ़ गया हमरे के। और चार दिन रहे, अच्छा लागे। अरे वाह, भौजी के रूम कितना अच्छा बाटै, एकदम मेंटेन रखे बाटै भौजाई हमार। पूरा साफ सफाई इतना निक के साफ करे बा, न कतौ जाला जूला देखात न कुछ, एकदम जैसे जीभी से चाटा बाटै है। भौजाई त बहुत गुनी पाए हई है। अरे भौजी, का तै परेशान भई है? खाई त आराम से। अबे कहे जा लइके आवे, इतने जल्दी निकारू भऊ? अरे निकाले का अब, कटोरी में निकाल दे, कलछुल चिम्मच लगाई दे। द, अब इतना प्यार से बनाए है तो खिरिया त खाबई करबई। भौजी, एक चम्मच तू। नाही, खा ले नंदो, जई बार आवत हूँ ना, जब शादी ना भई रही, जवन दे, एक चम्मच तू, एक चम्मच तू, कब तक हमें खियावत रहबू? अरे, त हमार प्यारी भौजाई हऊ, हम त सोचत रहे भौजी कि हमार शादी होइ जाए, त हमें तू सबे कम मानत जानत जाबू, काहे कि सोचबू अब ससुरैतिन होइ गई हईन, बियाह कई खेद देहे, मतलब जीव छूट गए, लेकिन अबहू हमें उतना ही प्यार मिलत है। ओसे ज्यादा मिले नंदो अब ते। अच्छा, अब चार दिन चांदनी होइ गई है ना? हाँ, तब का न। हे भाभी, पता बाटइ है, भैया रस्ते में रोके रहन है, कहत रहन है, "पिज्जा खाई ले," हम कहे, "हम ना खाबई।" त हम सोचत हई, भाभी, आज ना संझा के डिनर जिन बनावा, आज हम सबे सब बहरे चलब डिनर करई। हाँ, ठीक बा, चला ना, कवन दिक्कत बा? आज तोहे सबे के ना चलबई फाइव स्टार में खियावई। हाँ, चला ना। हाँ, भाभी, तोहे पता, हमार बर्थडे आवता। अच्छा, कई तारीख के है? 20 अगस्त के। ओ। दुनिया जानत है, तू नाई जानतू भाभी, गलत बात है। हाँ, जानत रहे नंदो, रची पूछत रहे, तोहरे याद बा कि भुलाई गयो? अरे, हम त अगोरत रही कब हमार बर्थडे आवे, में गिफ्ट मिले। कितना मजा आवत है बर्थडे में, लड़के ही नाई जाता, गिफ्ट मिला जात है, मजा आवत है। भौजी, तोहे पता बाटे, यहाँ दैया तोहसे गिफ्ट में का चाहे हमें? हाँ, बतावा, जवन कहबू तवन देबै। पक्का? हाँ, पक्का। प्रॉमिस करा। प्रॉमिस। बुआ बनाई दे। ओहो, हाँ। ऐसे थकई जात है। और का ना, बुआ बनाई दे, बहुत दिन होइ गवा। अब हमसे पहिले तोहार शादी, अब हमरे शादी के एक साल होइ गवा। और तू अबे तक बुआ नाई बनाऊ हमका, तोहरे शादी के त डेढ़ दुई साल होई वाला बा। अरे बन जाबू नंदो, एक ना एक दिन बन जाबू। का करबू इतना मेंटेन फिगर कई के भाभी? अब जल्दी से हमका बुआ बनाई दे। हाँ हो, बन जाबू कहत हई। हाँ, खिरिये चीखी कैसन बना बा। हाँ, चीख ले। अरे यार भौजी, मन केसर ओसर डाले है का? कुल ना है, अगबे काजू बादाम ना आए है। अरे मुँहा बान्हा ताटा, एकदम मजा आ जाता। हम तो पूरा ही भौजी, और एक कलछुल मिल जाए का? काहे ना, एक कुकर बनाए है तोहे बिदा। तोहे ई कुल बहुत पसंद बा ना चटपटा चीज। हमें खीर ऊर बहुत अच्छा लागत है। लेहे आई और? पहले इतना खाई त लेई। हाँ, बाटी ती खाब ना, एक एक घंटा में खाबई। हाँ, तब का ने। हऊ फोटोइये कब खिंचाए रहू भाई एक संगे? अरे, गए रहे वहाँ दर्शन करे ने तब। हाँ, कितना प्यारा लागत है दोनों जने, गजब। ऐसे कई खिंचाए है उ? हाँ, तू ना खिंचाऊ का नंदो? अरे, हम तो ऐसे करत रहे ना मैं, हम उन्हें ऐसे खूब खिंचाए है अच्छा अच्छा फोटो। हाँ। लेकिन भाभी अभी मिढ़वाए नाई है। अब एनिवर्सरी हमार सबे के तीने चार दिने बा। हाँ। यहीं से जाबे तब एनिवर्सरी के दिने उहे उनका गिफ्ट करबे। ओहो, पैक करा के क्यों ऐसे? अब पैक कराई देबे, खुलबे के रे। हाँ, तब कने वैसे देबू त अच्छे लागे। हाँ, वही सोचे है उनका गिफ्ट करे बिना। भौजी, है देख बनवायन है, वो मुँह दिखाई है दे रहन। हाँ, अच्छा बा, है सुंदर बा। और हम उनका अंगूठी बनवाई दे रहे, जोन हो रेस्टोरेंट में जात गए रहे, खिरिया हमें खियावत रहन, देखे रहू, हथवा में पहिने रहन जवन, ध्यान ना दे होबू, चला हम फोटो मंगाई लेब, उ उनका हम दे रहे। अच्छा। हाँ, अब भैया बिना हम ब्रेसलेट सोने के बनवाए के लेके आई, यहाँ दैया सोने के राखी बांधब। अच्छा। हाँ। हाँ, सोने के राखी बन्हबू? तब का ना, जान तू, तोहार नंदोई कितना कमात धमात हन, पैसा इतना बाटे कि गड्डी गड्डी उड़त रहत है। यहाँ दैया गई रहे है, 42,000 का राखी ले है अपने भाई के, यहाँ दैया सोने के बान्हब, अपने भौजाई बिन ले है। हाँ। अपने भौजाई का न देब का? काहे ना, इतना बड़ा मंगलसूत्र दे दू का कम बा है? इहे बा भौजी, तै रच के ललचते नाई। आ हमहू है जब नहीं मिल जात है, खुशी से ले लेत है। अब छोट भौजाई के आगे मुँह खोलब का? भगवान हमें इतना देहे हन त हम दे ही देबै उल्टा। हाँ, तब का नाही, जवन तोहे हमसे चाहे बतावा करे ना, हम देब, कुल देब। नाही भौजी, आशीर्वाद प्यार मिल जात है, उतना ही बहुत बाटे। भगवान के दिया हुआ काव नाई बा, महतारी बाप इतना अच्छा घरे बिये देहन, केथौ कमी नाई, चार चार ठे गाड़ी, पार्लर जाए के होए ना, ड्राइवर के संगे ससुर जी हमार भेज दई, कहीं बहू चली जाओ। हाँ। हमें तो खुद एक दिन ऐसे पापा के चाय दे चली गए, हाथे में रोवा देख लेन, कथन, "बहू वैक्स नहीं कराओगी?" हम कहे, "अरे बाप रे बाप, बुढ़ऊ हमारे इतना नोटिस करत हन।" हाँ, तब कने कराए होई अपने बूढ़ा के ने। हाँ, फैशनी हैं सब ना। हाँ। और पता बा, छोटा मोटा फंक्शन रहे ना, त बनारस सबे जोन बनारस के लाल किला वाला, उ किला फोर्ट दकाऊ बना बाटे, उम्मे बड़े बड़े होटल में होत है। अच्छा। यहाँ दैया एनिवर्सरी प्लान त ताज होटल में बा, गंगेश में। हाँ, हाँ, अच्छा देखा। बा है, अब चुप रहा तू। तू पकर पकर करे लागत हो, कुछ खाबे नाई क्या तू? पेट भर के भौजी, बहुत दिन बाद तोका पाए है सामने से। फोन लगाओ जब कहबू ई करत है, ऊ करत है, अब सामने से पाए है तो बतियाबे करबे ने। नाही नंदो, काम रहत रहा ना, यही के नाते। तोका का बताई भौजी, इतना मान जान हमका ससुरे मिलत है ना, हम तो एकदम पागल हो जाई थे, पागल। तोका भौजी ने बताऊ तो बात ही न खत्म हो। चुप रहा, चुप रहा, अब बस करा नंदो, बस करे। बहुत दिन बाद मिलू न भौजी, तो सोचे दिल का बात कही। चल अबे तो 3-4 दिन रहबे, बतियावा जाए ना। हाँ, तब का ने, 2-3 दिन में तोर बतिये खत्म हो जाए, इतना जोर जोर बोलत है। अरे भौजी, तो हाँ, गजब बाऊ, मजाक करत हो, दम खिरिए खाई। हाँ, जुड़ा गई होए, गरम गरम रहत हल्का ना तो अच्छा लागत भौजी, तोका का बताई, उनकर याद आवता। संझा कही, "बेबो तुम खाओगी तब खाऊंगा।" अच्छे। हाँ, एक बार हमका खियही तब वो खइही, इतना मानत जानत है। एक दिन कहि दे भौजी, हमार मूड़ पिराता, रतिये भर हमार मुड़वा लइके बैठा रहन। और गोड़ ओड़ पिराई लागे ना, अजवाइन, लहसुन, ई कुल नाई के रगड़ाई लगे ही। उनकरी कि नाई हमें केहू प्यारा ही नाई दे सकता है। बहुत अच्छा पति पाए है, 16 सोमवार भूखी रहे ना, ओकरे बदले में ना समझ ले एकदम हमें शंकर जी मिल गया है। अरे हमार सैया, I miss you. जाते उनसे बतियाई ने। हाँ, हाँ, जा, जा। हाँ, बतियाई ली भौजी। अरे बाप रे बाप, हमार त कपार पीरा लग, पकड़ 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 करत रहिन है। का जाने केतना दिना के बाद आज उनका याद बा है। मूड़ पिराए लग।